डॉक्टर साहब, दवाई चाही। अरे बतावा, का समस्या है? समस्या बहुत बड़ी है। अरे समस्या चाहे जितनी बड़ी होई, डॉक्टर खेत से रहे, कौनो समस्या न बच पाए। जानते हैं, समस्या सुन लेबा, बेहोश हो जाबा। अरे तू बतावा तो सही। हम बताउब ना, दिखाउब। अरे छी छी छी। का बुढ़ऊ, खेतवा बन गवा? ये तो तक कुछ बोले नाहीं, भाग के कहाँ पिछोरवा गएन हैं। का भाई, उल्टी होत बा का? और जा नेवता करे, और जा, कतौ से नेवता आए ना त लकलकार रही, लड़कियन के ना जाए देही, अपने पहिले पहुँचे रही, और छेना रसगुल्ला पाई जइहें त अघाबे न करही जब तक सीढ़िया पूरा पी न लई जाई। हाँ? आराम होइ गया? बहुत तेज पेट पिरात बाटे बूढ़ा। पेट पिरात है? हाँ। अरे मोरे माई रे माई, तनी पीछे घूमत। छी छी, गाँड़ मुँह दुनो चलत बाटे, राम के कोप होइ जाए, एका नेवता ना छुटई। और जाबा नेवता करे, बस चार ठे और मिले बाटे। हाँ, हाँ, जाबे। अब बूढ़ा जान तो अटू, वही बरतिये में बेटौना उगा रहा, वो सार छेनवा चाप चाप खाए सा, ओकरे कुछ नाहीं भया। हमार सरवा पेट गाँड़ कुल पिराइ ले। अरे तो तू बुढ़ाइ गया है, तोहार लीवर कमजोर होइ गयो बाटे, बेटवा अबे जवान बाटे। अरे बेटवा के बात करत हूँ, ओनहु ना दे ग्याड़ू ना हग पोक के मार खटिया में लभेरे बाटेन, उही ओलरा बाटेन। हे भगवान हो, पूरा तुस बहना घर दुआर अगवार मुहार कुल गन्हवाई देत जाबा। अच्छा ही बताओ बाबू, हाँ। फिर एक चीज कौनो पउबा, त एस खवान खाई लेबा, एस खवान खाई लेबा। जानत हा बुढ़ाई गया, तार कोठा कमजोर है, रच रुच खाए के चाही, लेकिन रसगुल्ला चाप ही लेबा, पाए के बाद में रच को ही रसबा ना। हे पतोहू, हे पतोहू, आई रच के हे देखत हूँ, हे देख ला, देख लिया, बुढ़ाई गई ने, समझ में नाहीं आवत है कि केतना खाई, केतना ना खाई, जइए गाँड़ बंद रहाई। हे अम्मा, रच के चीखा कौन रसगुल्ला रहन, उजरका करीबा? का पियरका, पतोहू? पियरका रहा, पियरका। पियरका? तवे पियर पियर निकलता ही बाटे। मारे है एकदम नरक कइ दे है। हग ले आओ जल्दी से, उल्टी कइ ले बढ़िया से। चला और देख ले। ए, आवा। ए बूढ़ा, ए। का? ए, चला एका धोतिया साफ कर तो। धोतिया हम ना धोब, अपने बहिनी ओरे पहुँचाई दो, धोई देई हैं। तू हमार मेहरारू है, तू धोबू। हाँ, तो तार भागा गोह करब थोड़िन। अबे जवान बाटा, खुदई धोई ले। चला मनो देखावा। ए भगवान, बराते जाए के पछतात बाटी। 10 छेना खाए रे पियरका, दुई प्लेट छोला, हगई पोके कुल लागे। अब चलिए एका साफ कर ले तो। देखत हूँ अम्मा, केस लभेरे बाटेन हगी मूत के पूरा। छी, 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 एका गन्हात नाई बाटे, हगी के सोवत बाटे। का जनी कैसे गन्हात है कि नहीं, सूंघा एक बार नाक लगाए के नीचे। ऐसे तोहका ना सुंघात बाटे, ऐसे पूरा रूम गन्हात बाटे, बस सूंघे कहत ए अम्मा, का जान हमरे स्वामी के नजर लग गई होई। अरे जब ढेर के खइया सहुआ ना एक सामने तो नजर लगबे करे ना, साँड़े से बटबे करे ना, भकर भकर भरत रहा होई, उठाउबुक देखा तहु है। स्वामी, अम्मा इहिन देखा का कहत है। का बात है? ई का करे है? हाँ, का के? अरे हग के सोवत है। कथरियो में कुल लगाई दी हम राम की को। उठा, उठा, कथरी उठाओ रे। छोड़ा। उठबा तू कि ऐसे वाला नहीं रहबा हग? अरे हगे से। खुद हग के कहता कि हगे से? हम हगे ही। और ना कि हगे से का गाँव वाले हगई बरे? रतिया में देखे रहे ऑर्केस्ट्रा, नींद खूब तेज लाग रहे, सोए के हमका पता ना चला, हम कब हग दे, कब पोंक दे। अरे मोरी मैया, ऐसा ऑर्केस्ट्रा का करे देखा था स्वामी कि तू हग मूत देता, तुम्हें पता ना चला था। मैं जी जब ऑर्केस्ट्रा वाली बढ़िया रहे तो का देखे परवे करे। अच्छा देख बा, ओका तो हगी देवा तो करे ऊपर हगे होता, अगर हियाँ ही हगे लग गया। अरे पगलेट हऊ का? का? हम का कोई समझ ना आवत बा? नहीं। तोरा ना समझ निकला। हाँ, ए, निकली ए, ना। बेटवा, हे, हाँ। तू ये घरे में हगत है, तहार बाप पिछुआरे पूरा मारे है, दोनों जने ना छुछुआ लेदर करे है। एक काम करे, दोनों जने जाके दवाई ले मनई की नहीं आई। हम ज्यादा छेना थोड़ी खाए है। तब? 50 छेना खाए रहे। 50 कम बा? हमार बाबू कंपटीशन होत रहा, बाबू कहे हम ज्यादा खाब, हम कहे हम ज्यादा खाब। हम कहे का होते बाबू, अगर हम छेना ज्यादा ना खाए लेब तो तोहार पेटवा ना आए। बाबू कहेन खाए। अरे नदी बाबू ने, बाबू 25 खाए, हम जो है 50 खाए। अरे तो बुढ़ाई गाय 25 ठे खाए चाहे 50 ठे खाए, हाँ। हिसाब से खाए होते न मारे हैं न, धतिया धतिया भाई बेटवा एकदम हग के छितराई दिए हैं। अरे तू और के कंपटीशन करे होता, बाबू से कंपटीशन करे, बाबू कैसे कोठा कमजोर बाटे। ओहो, जाए के दवाई ले ले दोनों जने। अरे मोरी मैया रे, देखत क्या के सगा न गया, मत उठो। अरे, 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 अरे। हम न धोब, तू धोवा। हे देखा, जब इतना बड़ा कर है ना, धोवत धोवत थक गया है, अब तहार बियाह शादी कर गई है, ले जी धोवा। हम ना। जना कहा कि खटिया में ना लाग बाटे, खटिया में तो नाहीं लागबा, नाहीं नीचे ना चुअब, जना इहिम लागबा। ले जी धो जावा। तो तोहार बेटवन तू धोवा ना। हम बहुत धोए है, बहुत करे है। अब बियाह होइके दुल्हन। अरे आगा मुँह छुए, हम छुई छाई लेत क्या हियाँ हुआ। तू ना छुए हो? जान तुम कितना भक्तिन बाटी। अच्छा, भक्तिन बाटी के बाहर आती सोए खात कुल भक्तियारा हट जाए तहार। हाँ, तो राती को उनका बिना नहवाए धोवाए ना, उनके लगे टस से मस ना होबे, जानू। हाँ, जैसे उनका ना हो, तो वैसे कथरिया धोई गया। चला, ठीक बाटे। हाँ, लेके अब ये जा। कुल दिन देखे के रहन, आगा मुँह धोए जना, उन्हन के लड़के आएन। चला, चला, चला। सरवा छेना खाए के हगे पोके ही, तबउ सार छेना न्याय न्याय महकत बा। कजनी कैसे आवत बा? बाबू, चला दवाई के। चली? हाँ। अब सही बाटा ना, छेना खाए के हगत पोकत बाटा, सही बाटा? हाँ, तो खाई ना छेना, शर्त लगाया, कह रहा है, अगर हमसे ज्यादा तो छेना खाई लेबे, तब तो हमार बेटवा है, अगर ना खाई पाबे, तो हमार बेटवा ना हो, तो हमका खाए के पड़ा। यही नाते सारे हम 25 छेना खाए, अगर ना खाए, तहूँ तो कहते तू हमार बाप ना हो। हाँ, तो खाई लिया ना। हाँ। हाँ, तो पेट झरत झराई दे। लेकिन ऑर्केस्ट्रा देखे मजा आए कि नहीं? एक नंबर मजा आए, जानते हैं। बारात एक्को ना छोड़े क्या यहाँ? हाँ, बारात ना छोड़े के बा, अगर ज्यादा बोलबा ना, हाँ। जवन लड़की के साथ नाचत रहा, चढ़ के लड़की के चुम्मा लेत रहा। ए, चुप सारे चुप, अपने माई से कुछ जिन बताए। हाँ। लेकिन बेटो, हमरे कुछ याद आवत बाटे। का याद बा तोरे? जवन ऑर्केस्ट्रा वाली लड़की पिछवा सजत रहिन, तहिन सारे जाके झांकत रहे ना, हाँ? देखा, ना तू हमार पोल खोलबा, ना हम तोहार पोल खोलब। बात एकदम सीक्रेट रहे, हाँ? हाँ, हाँ, एकदम बीड़ी रहे बात। केस बीड़ी रहे? मतलब वो सीक्रेट रहा, सीक्रेट। ना हम तोर पोल खोलब, ना हमार पोल खोलबे, हाँ? हाँ। चल डॉक्टरी दवाई ले ली तो। चला, एकदम बुढ़ाई दाई ने राम राम करे के अवस्था में ना मनसेधू बेटवा के हगा धोवे के परत है। हे अम्मा, एक काम करी का, एक कथरिये फेंक दे, नई कथरी नेवास लूहू। हाँ, सिए के सहूर बाटे ने, तहार माई सीखे के भेजे हैं ने। का हर बात पे मेरे नैहरे चली जात हो, एक आध दाम चढ़ के हुमुच देब ना, निपुरिन जाबू। कैसे हुमुच देबू हो? एक कथरी लेके नाई है, वह गद्दा रजाई दे है ना, अपना टांग पसार के सोवत हूँ। हाथ ला के धो। अरे मोरे माई रे माई, छी, छी, छी। हाथ धोवा ना, तोहार बेटवा बुढ़ाई जाए, तोहे बहुत कामे आए। तोहार लहास उठाए के ले जा, तोहे फूके तापे, ओकरे बाद में बहुत कुछ करमठ करे, जानू कि नाही, दाग तक ले बेटवा तोहार। हाँ, चल का नलका चलावा। चला आवा। हगे यहाँ चली कथरी कथरा धोई हम, अपना नाई धोई पावत बाटिन बूढ़ा। अरे अब हमरे आँखी कम देखात बा, पता नहीं कहाँ तक कथरी गंदा भवा, कहाँ तक ना, अब तू धोवा बढ़िया से। अच्छा, अच्छा, बोलत की दइया तोहरे आँखी बहुत देखात है, और जो नहीं करत की दइया तोहरे आँखी नाई देखात, फरियात नाई तोहर आँखी फुट जात है। अरे बस तोहका कह देना, खाली बोले के जबान लड़ावे बहुत आवत है। ई झुराई गयो बा दे, तू खुरपा उरपा से रगड़ दे। हाँ, जौन इतना बड़ा बड़ा नहना रखे है, कौने कामे आए, कहिया आए कामे उ? अच्छा, हमरे नहना में घुस जाए कि नाहीं बड़की आई बाटू? उही लाए करोई करोई धोवा। करोई करोई धोवा, तोरे दतों से लिया साफ कई देई। अपने से कई दे। का करे हम अपने से करी हम? अरे तहरा तू बाटे दतवा। हमार दतवा नाई बाटे जानू, तोरे दतवा से खाई थी हम। बिना दांते के बाटू? हाँ, बिना दांते के बाटी। धोवे के परत हगत बहुत भनभनात हन, जब बेटवा कमाई कमाई पैसा देत हन, बड़ा निक लागत लेत की। हाँ, हाँ, हमें कमाई कमाई रुपये देत हन, तोहे देबे नाई करते ना। हमका का देत हन, ये एक लुगरी लेत आवत हन बस, जब कमाई के आवत हन। हाँ, एक लुगरी कमाई का, आपका बुढ़ाई दाई का चाहत या स्वर्गीय राय बन के घूमबो? और का? और का, और का बिलारस मुँह लइके। हाँ, फलाने खिए बियाह परा बाटे, नेवता देहे हन, दाना बनवाई बा। हाँ, फलाने खिए तोहे तो जाबू लहंगा पहिन के ना, बिना फलाने खिए जाबू ना, तब उनकरे हियाँ कैसे बारात जाई तोहरे भर के? हे देखा, अपने मन से दू कथरी धोवत हूँ ना, हम नलका चलावत है, ऊपर से लड़ता हुआ, अब हम नलकवा छोड़ देब ना, चलाबो करबू, धोबो करबू। अब हम आऊ कथरी के फेंक फाक देब जानू। हाँ, तो सोआऊ। के का सोआऊ? अपने भतारे के। हमार भतार तोहरे लगे जाए सोई ना। हमरे लगे सोई ना, हाँ। बोले सहूर ना होत बा, का कैसे बोल जात बूढ़ा से? जब बुढ़ाई गए तोहरे खुदे बोले सहूर ना, ना तो हमरे का बोले सहूर रहे बड़की आई। अच्छा, धोवान कि नाहीं धोवान? हाँ, धोवात है ना, अब की बार न दिख जाड़ू कहूँ गए ना, हगन पोकेन तंकम मारब उही उनकर पिछवाड़ा डंडा ही डंडा हम। एका धोई दे, अब अपने बाबू के ना धोतिये पे धोवे के बाटे। हाँ, हाँ, का तू ना बाबू के चड्ढिया धोई दे। दवाई लेके ही धोती धोई दू, हम जात बाटी दाना बनवे के बाटे। बड़की आई अभी। हाँ, और सुने, इनका सब ना देखे रहू, अगर केहू के नेवता आवे, तो इनका से कब जाए जिन दहू। दाना बनवे तू ना जातिया, साफ साफ बताओ, जातिया गाँव में बायन दे बरे। हाँ, हम चाहे जौने करे जाते, लेकिन हमका जाए के बाटे। जाए के बाटे। हाँ, जा, ना तोहर गाड़ी छूट न जाए, जो ना दाना बनवे वाली। चला धो दे, मुझसे एक ले जाते फैला देबे छते पे। हाँ, लेके जा, जहाँ ले जावत हो। हाँ। हाँ, मऊ चली रचे साबुन से हाथ धोई ले। जौन गन्नान गंधात रहन कि अरे बाप रे, बदबू इतना देता है कि लागत है रसगुल्ला ही खाए हैं कि कुछ और खाए ले है बाटेन। हमार मनसेधू नदी ग्याड़ू। साफ सफाई चली करी इनकर हम। हमार कबो धोती न पछार देई कि ला तोहार धोती पछार देई हम। डॉक्टर साहब, दवाई चाही। अरे बतावा, का समस्या है? समस्या बहुत बड़ी है। अरे समस्या चाहे जितनी बड़ी होई, डॉक्टर खेता से रहे, कौनो समस्या न बच पाए। जानते हैं, समस्या सुन लेबा, बेहोश हो जाबा। अरे तू बतावा तो सही। हम बताउब ना, दिखाउब। अरे छी, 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 समझ गए, समझ गए हम। छेना खाए खाए तू सही पोकत हार गया है ना? हाँ। हाँ, हम समझ गए। कंपाउंडर, दो खुराक दवाई दे। डॉक्टर साहब, आराम हो जाए? हाँ, आराम हो जाए यार। हम हगत ही, पोकत बा। अरे, चाहे जौन होत रहा, चाहे हगा, चाहे पोका, ठीक है, अगर दो खुराक ज्यादा खाए लेबा। अगर ज्यादा खाए लेब तब? अगर दो खुराक से ज्यादा दवाई खाए लिया, फिर तो तोहार से एक लैट्रिन एकदम जाम हो जाए, फिर आए फिर खोलावे वाली दवाई ले और कुछ ना हो ज्यादा। हम सब चाहते हैं हमारे से लैट्रिन जाम हो जाए। हाँ, तब जा, जाम हो जाए, ठीक बा? ए, जानता बेटे, बेटवा? हाँ। ए, चार पाँच पत्ता दवाई ले ले, काहे कि पूरा लगन करे के बाटे। और का? और पत्तो बा और दे दे। नहीं, ये एक पत्ता बचा बा। डॉक्टर साहब, का झूठ बोलता है? भैंसिया वाली दवाई दे दे। चुप रहो पागल। ए, तू डॉक्टर का, ए डॉक्टर ही? हम। दोनों जने डॉक्टर, हाँ? हाँ। ठीक बा, चल बेटा, चल। पैसवा, ए, पैसवा। खाता में लिख दा, जब हमार से के लैट्रिन बंद हो जाए, तब दे पैसे। हटा, दवाई दे। हे, रुक जा, जब आराम होए, तब हमसे पैसे दे जाब। पहले रुका, दवाई दे, तब बता। अगर 100 रुपया हो, तो हमसे 200 दे जाब। दवाई दे, बता तही ना। हाँ, जा निकरा। कैसे निकरब? बाबू, बाबा। ई कौन जबरदस्ती है? जाए दे, जाए दे। ओन्ने बराबर आवत रहत हैं डॉक्टरी में ने। बराबर आवत रहत हैं, बैठ के माछी मारता, हमारे एक साल से पेमेंट नहीं दे है। अरे चुप रहो पागल, दे देब, दे देब। दे देब, दे देब, ऐसे कहा था, रोज मेहरा लात खाता है। का भा बाबू, दवाई लेके आई गया? हाँ पतोहू, दवाई लेके आई गए, जा पानी लेके आओ, खा ले तो। ठीक बा, ठीक बा। बेटवा आराम हो जाए कि नहीं? डॉक्टर कहत बाटे ना आराम हो जाए। बहुत तेज पिरात बा। बाबू, दवाइया बढ़िया देहे बा? अरे ऐसन डॉक्टर दवाई देहन ना, खूब बखान देहन, कहन एक ही खुराक में ना तोहार पेट बंद हो जाए, फिर तू खोलावे दवाई लेबा। चला ठीक बाटे। माई गाँव गई हैं चावल बीने बरे, और कहिन कि अब कहूँ से नेवता आए तो दुनो जनी के मना कइ दिहा, कहूँ खाए पिए जइही ना। अब पतोहू, तू बिल्कुल टेंशन न ला, हम ऐसे क्यों जबरदस्ती लिया जाए नहीं होता ना, अब तब न जाबे। अरे का बा, कहाँ जाता गया? ए बेटवा हो। हाँ। अब बहुत पतली झरी टट्टी होत बाटे। बाबू, डॉक्टरवा साहब कहे जो ना ऐसन दवाई देते तोहार पेट बंद हो जाए, फिर खोलावे के दवाई लेबा, लेकिन हम सब दवाई खाते माने पोंके लागे। हाँ बेटवा। जानते हैं बाबू? हाँ। लेकिन दवाई खाए के बाद 1 घंटा बाद आराम करते ना। हाँ, लागत बाटे, जौन लगनी पूरे छेनवा खा रहे ना, असरिया अपन दिखावत बा। अब जानते हैं, दवाई 1 घंटा बाद काम करे, तब तक जो ना लैट्रिन ऐसे छर्र छर्र चलाई दे। एकदम पेचकारी वाला है। बाबू जानते हैं? हाँ। अब की अगर नेवता कतौ से आ जाए ना, हाँ। हम 100 छेना खाब और तू 50 छेना। छेना खाए जाए। हाँ। और ऑर्केस्ट्रा वाली लड़की के साथ डांस किए जाए, हाँ। और जानते हैं, छोला खाया। चाउमीन न खाबे? हाँ, चाउमीन हमार फेवरेट है। टिकिया, वड़ा पाव, ब्रेड। हाँ। अब जानते हैं बाबू? हाँ। अब की बार घराती बन जाओ जाए, घराती बने पर बहुत फायदा रहत है। लड़की बढ़िया बढ़िया देखे के मिले और खाओ खूब मिले। अच्छा सारे, घराती बने घाटा रहत है। हाँ। नाश्ता ही नहीं मिलत पहिले, बाद में मिलत नाश्ता। चला ठीक बा, कुछ देर आधा टाइम बराती बना जाए, आधा टाइम घराती। ठीक, ठीक। हाँ, हाँ, करत रहा। होई बाबू? हाँ, होई गई, चल। तोहार होई गो, चला। रुक, रुक, और रुक जा कुछ देर। हमार होई गया है, हम चलत बाटी। तू चला, हम आवत है। कैसे घरा वालन के बताई जौन है कि हमार पेट बहुत जौन है बुरा तरीके से गन्हात है, जैसे मूस ऊस खाए रही सरवा, एस गन्हात है हमार लैट्रिन में। कहाँ गा रहत गया? घर है 2 नंबर। अरे, कहत रहे डॉक्टर, वो बढ़िया दवाई देहे बाटे। अब पता न कौन सरवा दवाई देहे, अब जानता हूँ, आराम रच्चो नाई ना, फुर्र फुर्र लीवर फुहारा मारत बा। अरे बाप रे। हाँ। अब पतोहू, जानत बाटू, लागत बाटे, ये 4-5 लीटर पानी चढ़वावे के पड़े, बहुत तेज पेचकारी फेंकत पानी बा। न चढ़वावे के पड़े, जानते हैं बाबू? हाँ। आइटम और खाए के पड़े तब आराम होए। हाँ, आइटम खाए से आराम हो जाए। हाँ, और माठा और दही पिए के पड़े। हाँ। अब बाबू। का भा? अब बाबू कवन दवाई दे सरवा, जब से दवाइया खाई तब से और फुर्र फुर्र मारत है। हमें लागत बाटे डॉक्टर सार गलत दवाई दे दे, तबे हमसे ज्यादा पोकत है। चला ओके दिखावा जाए तो। ए, चला डॉक्टर के लगे सारे के, आज उनका हम बताई सारे के। आओ। अच्छा। डॉक्टर साहब कवन दवाई दिया, जब से हमसे खाए ने पेटवा और झरत बा। लावा दवाई ये देखी तो। ला देखा, पढ़े लिखे बाटक न्याय तुसे। ये तो पेट झरे वाला दवाई दीन में, पागल है का रे तई? डॉक्टर साहब, तुम तो बता रहा है। हम बता रहे। ला एक काम कर भैया, जानते हैं, ला हिम्स खा, आराम हो जाए, जा एकदम बिंदास। तोहरे से एक सहूर कौनो बा नाई, कंपाउंडर रखे हा, जब से दवाई दिया तब से ज्यादा लीवर हमार फुर्र फुर्र मारत बा। अरे यार जा, पूरा एकदम गारंटी के साथ आराम हो जाए अब। अब की पक्का हो जाए ना? हाँ, पक्का एकदम। अगर अब की गलत देबा, अब की अगर हमार पेट खराब होए ना, हाँ। अब की छर्र साइक ना तोरे मुँहे पे मारब। एकर सराय से कौनो बीमारी नाहीं बच सकत। जा, जा, ऐसी आराम हो जाए, जा, जा। अगर अबकी गलती भई, तहार मेडिकल और डॉक्टरी निपोर के तोड़ तार देबई। हाँ, ठीक बा, जा। तोड़ देता, ज्यादा बैठ रहा, काहे कि हमें एक साल से पेमेंट ना देहे। चुप, बाबू, बाबा, बदतमीज। हाँ, पैसा ना देबा, ऐसे तहार बेइज्जती कराउब। हमार दुकान तोड़वाई देबू तू? हाँ, तोड़वाई देबै। शांत मार खड़ी रह, ना छोड़ चली जा, ठीक बा?